भौजी, पाए लागो। खुश रहा, खुश रहा भैया। अरे भौजी, कहाँ गए बनवारी भैया? अरे भैया, थोड़ी देर पहले अबे खाइन ही खनवा, और फिर चला गए, हम नाहीं जान पायन। अरे भौजी, ई कैसे होइ सकत है? अरे बनवारी भैया बड़ा बढ़िया मनई रहे, अतना जल्दी ऊपर जाए का जरूरत रहा उन्हें? अरे बुधई भैया, ऊपर नाई चला गएन। अरे खाएन पियन तो गाँव मा टहरे घूमे चला गएन, आधे बात सुनत हो। अरे बनवारी भैया, तू आयो तो अचानक हम जानी कि तहार रुहिया होए आवा है, हम तो एहतास गएन। अरे भौजी कहत ही कि चला गए, तो हम कही मना ऊपर के टिकट कट गवा, चला गए इतना जल्दी में यहाँ, तो उतना जल्दी का जरूरत रहा जाए के यहाँ? बुधई भैया, अरे यहाँ आधा ही बात कहत ही, आधा बात नाई कहत ही, समझ ना पइबो हाली निकई बात। अरे भौजी, यह मेर ना कहा करो, कोई के दिल ना दुखावा करो यह मेर कह के। अरे बुधई भैया, एक दिन हमार पेट गुड़ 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 हुअत रहा, इनसे कहन तनी चीनी चाहे पत्ती के डब्बा दे दियो और तनी चिनिया चाहे पत्तिया फाक ली, पेटवा सही होइ जाए। यही कहन किचन में जाओ, पहला डब्बा रखा है, खाई लियो। अब हम किचन में यहाँ गयन, पहला डब्बा रखा रहा है मिर्चा के, मिर्चा के पाउडर खाए लिहन भैया, ऊ जलन, ऊ जलन पेट में भवा कि अब कोई से कही नाहीं सकित हन। अरे ये महन हमार कौन गलती है बुधई भैया, ये आधे बात सुनिन तैसे भाग लिहिन। हम कहे जात रहिन कि पहला डब्बा छोड़ के दूसरा डब्बा में है चीनी चाय पत्ती, तब ये सुनिन नाई, पहलेन भाग लिहिन, तो हमार कौन गलती है? अरे बनवारी भैया, पूरा बात सुन लिया करो तब जावा करो, अधूरे में न जावा करो। अब काहे झगड़ा हुअत है, काहे तोहरे सब आज गुस्सान हो, मुँह फुलाए बैठा हो? बुधई भैया, ये आज सुबरहिन से मुँह फुलाए बैठी ही, देख लियो। अरे बनवारी भैया, ज्यादा बोलिहैं तो कहबो ज्यादा बोलत ही, और कम बोलत ही तब कहत हो डब्बा घस मुँह फुलाए बैठी ही। अरे उनहू समझत ही कि गुस्सा में यहाँ तनी कम बोलो, झगड़ा शांत होइ जाए, और ज्यादा बोले से झगड़ा बढ़त है, ये लिए कम बोलत ही। अब और भौजी में कौनो कमी थोड़े है। अरे सुरती और जबान में कौनो कमी ना है, सुरत तो पूरे है, जबान तो एक हाथ के है। बुधई भैया, एक दिन ये गई बाजार साड़ी खरीदे, तो ओसे साड़ी वाले दुकान पे यहाँ कहत ही, भैया हमें ऐसन साड़ी दिहो कि हमरे पड़ोसी वाले जर जाए जब हम पहिरी, तब यही मेर के साड़ी दिखायो। तो हम कहेन कि यही मेर के साड़ी ना लियो कि जौन पड़ोसिन जर जाए, तोहरे घर में आग लागी तो पड़ोसिन पहिले यही बाल्टी लेके बुझावे। तब ये कहत ही कि चाहे कोई आवे चाहे ना आवे, पुरबहा पहिले अइहैं बुझावे। अरे नाही, जे तैसे जान पाई तैसे आई बुझावे, पुरबहा खाली काहे अइहैं? हमार पेट पिरात है। काहे तोहार पेट पिरात है? अब हम का जानी, कहूँ हम डॉक्टर होई? और खाओ लमचूस, बिस्कुट, नमकीन, कुरकुरे, तब काहे ना पेट पिराई? नाही, तोहरे गतन गुटखा, तमाकू, सुरती खाए। बुधई भैया, जैसे महतारी वैसे पूत। बुधई भैया, जानत है ये काहे गुस्सान ही? अरे एक दिन रक्षाबंधन रहा, तो ये हमसे बोलत रहबे ना किहिन, ये तैयार होइके बैठ गई एकदम आराम से नी। तो हम साइकिल निकाल लेन, तो ये साइकिल पर पीछे बैठ लेन। अब कौनो मेर हाफत डाफत, हाफत डाफत ससुराल पहुँचन, तो साइकिल पर देखेन ये पीछे हइये नाई। तब कहित अब का होइ गई? अच्छा भौजी, पहिले न उतर परी आए। अरे उतर नाई परी बुधई, ये रस्तवई में यहाँ गिर परी। अब बोलत नाई रही तो हमसे कहिन नाई कि हम गिर परे, रुक दी, बैठ ली साइकिलिया। अब हम चला गए ससुराल। अरे नाही भौजी, ऐसा नाई करा जात है। अब रास्ता बिरस्ता में कौनो हाईवे दैवे हो जाए तब बोले के चाही। अब घरे ना बोलो, ओकर बात दूसर है। जब गिर परी रहा तब कहे के चाही कि रुक दो साइकिलिया, बैठ ली हमहूँ। का करे रस्तवा में बोले जाई? जब हम घरे नाई बोलत रहे तो हम रस्तवा में का करे बोले जाई? चल रे पिंटुआ, चल हमरे सबे चली बाहरे टहरा जाई। महाभारत ठना इनके सबके हुआ ही दो, हमें सबसे का मतलब है। अरे गैसवा कुछ रखिया ही, जरत है, महकत है। 2 महीना होई गए गैस भराई नाई गवा, तब गैसवा काव बनत है? तब चूल्हा कुछ रखिया ही, जरत है। आय, काव रखिया न ला देखी तो। जा मोटकऊ, अभी नहीं यही नहीं पता है कि चूल्हा बरतई ना है, खाना पानी होई गवा, कपई ना है, तब हम काव रखियान है। ये दौरी गई दिया खाए, आ हम बेको पिन्हे बनाए दिहन, हमें जाए दियबे न करी, बात छीने रहती। अब चली भैया कहूँ गाँव मा टहरी घूमी, गई मोटका पीछा छूटा हमार। एक, दुई, तीन, बनवारी फरार होइ गए। अब मोटका बैठी हियरा करें घरे।